अगर कहूँ चला गयो घूमे झिनकू बप्पा, तो एक बात जान लियो तू, हमसे बुरा केउ होई नाहीं। हमें कहूँ ना जाए का, ना अम्मा के यहाँ जाए का, ना और कहूँ जाए का। चुप मार कहीं घरे बैठो, समझो? हाँ, खाना पीना खाए को ना, तो जाके तुहू और बुढ़ऊ मिलकर दोनों जने बनाए लो। हम छोए ना के तिरिन ना उठाए जाए। वो तो हमें पता रहा कि तू जाए के नाहीं पैबू, तो आपन कला तू दिखइबे करबू। यही के नाते हम पहले से ना बाबू के भेज दिहे बाटी कि जाए के दीदी के ले आवे। देखो, हम तुम्हें रोकित नाहीं है, तुम्हें जाए का है, तू बुलाए लियो भाई के अपने, चली जाओ। अब तू नाटक दिखावती हो तो अलग बात है, हमार नाहीं जाए के मन है ससुरारी तो हम नाहीं जाब ना। ठीक है, हम बुला ली थे अपने भाई के यहाँ, चली जाई थे, लेकिन एक चीज जान लियो झिनकू बप्पा, हम आज के बाद आइब नाहीं जब तक तू आए ना अइबो हमें। तो ठीक है, तू एक काम किहो, तू वहीं रहो, ई तो नामुमकिन है कि हम तुम्हें आने आइब। हेलो भैया, तनी सा घरा चला आवतो तो, हमें चले गए अम्मा से मिले, इनसे कहेन तो ये नाटक करत हैं, चलत नाहीं है लेके।